का बताई बहिनी, लाओ मटिया लेहे चली, चूल्हा सही तक है, हाँ, नहीं तो आई है तई दूरी घूमे। रोज जो तुम ठीक मारा आवे न मिले हिया। ई दखिनाही का करती है तरक मुड़िया कई के? लो गोहरा पूछी तो का करती है तै। दखिनाही, ओ दखिनाही, हिया नदिया किनरवा का करती है तै आई के? जानो केहू गोहरावत है का? देखी तो। अरे ललका जिज्जी तू अहिउ? हम तो डराइ गए ललका जिज्जी, का जानी के आइगा गोहरावत है हमका। का करत रही दखिनाही पेड़वा तरा मुड़वा नीचे कई के? ऊ का है न ललका जिज्जी, हम कहे लाओ आई घूमे नदिया किनरवा, माटी ले चली चूल्हा सैंते का। हम तो जानन बहिनी का करती है मुड़वा नीचे कई के तू। कहाँ जाती है ललका जिज्जी? कहूँ जात वात ना है बहिनी, तोहरे लगा आएनी। आ मोटकी जब परपंच कह होई जाए तो चाहे हमरे तोहरे लगे आवे नहीं, ओके पहले देखाए ना पड़े हमरे तोहरे लगे कहाँ बाटी ललका दखिनहा। सही कहती है ललका जिज्जी, अब यहाँ देखो कौनी मेर बोली है। हे दखिनहा, आज हम तो घरे ना जाओ, देखा पैसा को मोटकी हेरे जात है कि ना कहूँ। चला हे नदी किनारे मौतो बैठ के बतलावा जाए। मोटकी रिसियान है, तो मौका मिले ना, बस टहरन मढ़ाए रहत हरदम। हे ललका जिज्जी, ऊ का है ना, मोटकी के बिटिया बड़ी आग लगनी है। सही कहत यार दखिनाही, आग लगनी तो है ऊ। इतनी बड़ी बाटी का खाना लेके ना खा सकती है? और चले उनके पीछे पीछे लेके थरिया लाग रहा है, तो खुश रहिए मोटका ना। चाहे अपने सबके लड़कन का फुटहू आँखी ना लगत हुए मोटका भैंसिया ऊ। कभो इतना इतना करते रहो जे तबो मोटका ना टेढ़ी रहत, उनका मुँह कभो सोझ ना रहत है। अब मोटका ना बिना झगड़ा के मोटका ना सही ना होई, देखा का करत ही। अरे मोरी मैया, इनकै दुइनो माई के देखा हियाँ का करती हैं नदियावा किनरवा बैठ बैठ। तब काहे के मिले बहिनी घर मा छहंतर हिया डालेन कुल कोठरी कोठरी। करे ललकी दखिनाही त हियाँ का करता है बैठ बैठ? हे ललका जिज्जी, पिछवा देखत तोरे मोटकी खड़ी बा, मोटकी। अरे ललका जिज्जी, हम तो अबहीं के देखत हई, असमा हुआ सब सुन लीस हुआ मोटकी। अरे मोरी मैया, अब का हुआ सब सुन लीस हुआ त मोटकी। एक तो ऐसे कोपी बा, दूसरे आ लागत आ घर से निकारी करा दे का। करे दखिनहवा ललकी तैका सुनात नहीं ना का? का बा बड़की जिज्जी, हमें बलाए हो का? हियाँ नदिया किनरवा कौने अइया बाबा के दुखरा बतलात रहे दुइनो जनी बैठ के। अरे बड़की जिज्जी, उ का है ना, हम ही आयन माटी ले जाए नदिया किनरवा चूल्हा सैंते का। तो यही गिन जब बैठ गए बतला लागन मऊ ललका जिज्जी दुइनो जनी। जाना मोटकी हमार दुइनो जनी बतिया ना सुनिस का? अरे बहिनी भले ना सुनिस। का बड़की जिज्जी, ये रे बैरियानिया का? तब से टहलिया कई के आई बड़की जिज्जी, खाना बनावे के बा बस। हे जुल्फा भतार काटो, का कई के आई भाई, कुछ कहे हो तू झूठ बोलत यहाँ। भाई सारी टहल परी बा, लड़के खाए खाए बर्तन बहाए बाटे, ओका धोए मांज ना पाए, दुइनो जनी हियाँ बैठी परपंच करती हैं आया है। अरे बड़की जिज्जी, धोए मांज के तो आई रहन सब टहलिया कई के। तब के पहुँच गए जूठ कई दे सब बर्तनवा। हे बड़की जिज्जी हे, ज्यादा बोली उन हमें सब टहल करते तो ना बड़े जने बैठ के परपंच ना करत रहे, जानी? जितना हमें सब माफी मांगे, उतना गए बड़े जने बता दी हो। ओहो, दखिनाही तो बात खुआत दी, सही मोटका से लड़ जाइला हो। हाँ, दखिनाही तो सही कहते सच्ची, जानी के मौत तू सुनत हो रहा जे। मुला हे बड़की जिज्जी, जब तोहे पेड़वा के जरिया बैठ के बतलाते, तो हम दुइनो मिला सब सुनत रहेनी। मुला हम कहना बड़की जिज्जी बतावती है, सब बताए हो जाए, तो पूछी का का बताए बड़े जने से। हे बड़की जिज्जी, जौन कुछ बाकी हो जा, वहू बताया हुआ। अब कुछ करब ओरब न जा, जा जौन करे के कइ लिहू। ई तो लागत है रिंकिया के पापा से बतलाते हैं, तो दुइनो मिला सुनत रही, का ललकी दखिनाही। हे जुल्फा भतार काटो, हम अपने मन से तो हाल चाल पूछत रहेने कि तहार दुइ जनी बुराई बतलात रहे बैठ के। बताओ ले, राम का मर्जी, इनके दुइ जनी के मारा अपने मन से दोस्त ना बतलाई हम। हे बड़की जिज्जी, हम सब सुन लेन तब आए, झूठ ना बोला हमसे। अरे मोरी मैया, ई तो दुइनो सब सुन लेहे बाटी, अब का हुए, झूठो बोले ना बचब। उ का है ना ललकी, रिंकिया के पापा फोन किया रहे, तो का दुइनो पूछत रहे, तो हम कहे ललकी दखिनाही कहूँ टहल वहल करत होइया, ठैया तो ना है ना। और तोहार दुइनो जनी कवन बुराई बतलात रहन बहिनी, हम का सुन लिहू तू? अरे मोरी मैया, ई तो मोटकी झूठ बोल देती है सब, हम तो कुछ बताउबे ना है भैन। आज तो मोटकी झगड़ा करे के मौका बढ़िया मिला, लेकिन मोटकी तो झूठ बोल देत है, नहीं तो। लेकिन मोटकी भले से कहा हमारा दखिनाही बतिया ना सुनी। ए बड़की जिज्जी, चला भला बताओ तो ना तू बड़े जने से। मोटका ना भैंसी नहीं के बताए के तो कहती है बताए ना है, नहीं तो। नहीं बैठे बैठे सारी चुंगली कराई तो आई बढ़िया सफाई दे। चला ललकी दखिनाही दुइनो मिला मान तो गई हमरी बतिया पे। बता देन कि कुछ ना बताएन बड़े जने से। हे ललकी दखिनाही, त दुइनो मिला रहा दे बर्तन मांजे के ला चलता ही, हम ही मांज लियब, नहीं जौन मेर लखतिया लागत है दुइनो मिला मारे लगबी हमका ते। अरे मोरी मैया, ई तो लागत है मोटकी पगला गे का। अरे नाही बड़की जिज्जी, हमारे सबके रहते हुए तू टहल करबू, तू मंजबू सहितबू। अरे तू बड़काई और बड़काई की नाही रहा। का अब जनावे चलती एक देवरनिन सथवा सथवा करी थी। लागत है ललकी दखिनाही अबहीं हमसे गुस्सा नहीं है, मनहंग ना है भई का। अरे नाही ललकी दखिनाही, तोका दुइनो के हम अपने छोट बहिन के तरह तोका दुइनो के मोहाई थी। का एक टहल कैले तो का बड़ी है, तो हम छोट के होई जाबे। अरे मोरी मैया, ई तो लागत है मोटकी कोनो चाल चलती है का हमरे ललका जिज्जी के सथवा। मोटकी मनहंग यह लाओ, यही बेक फायदा मोटकी से उठा ली, नहीं मोटकी तो जल्दी से सुने ना। हे बड़की जिज्जी, उ का है ना, एक ठी बात कही गुस्साबू तो ना। ई दखिनाही का कहवैया बा बड़की जिज्जी से। चला अब बताए तो सुनबे करब का कहती है। का बा दखिना बहिनी, का कहा चाहती है तू हमसे? ई मोटकी तो लागत है फूल के गरगदिया मेला जाके मिल जाए का। हे बड़की जिज्जी, उ का है ना, आज मेला है, मन कहत रहा मेला जाए के, एक हम तुसे पूछत है डरा डरत काई बड़की जिज्जी जाए दिए कि ना जाए दिए। कहाँ का मेला आ दखिनाही, हम तो जनते नाय रहेन अबहीं तक का। हे बड़की जिज्जी, उ का है ना, यही चौराहा पे लाग है ना, घिचवे दूर नाय ना। अरे मोरी मैया, ई तो दखिनाही मोटकी के पलझुआ ली जाती है मेला देखे, ठिकाए के, ठिकाए के, हमहू चलबे मेला देखे। अरे अब तो संझा होइ गे दखिनाही, कब चलबी तो कब लौटबी तो कब अउबी घरे, आगी चूल तो करे के रही। हे बड़की जिज्जी, चल तू देखा लो, तू जल्दी से लौट आओ, जे देर ना लागे। चला फिर जल्दी जल्दी चल, तैयार हो, चला जाए। का रे ललकी, तहूँ चलबी, तै लखबे करबी ऐसे? अरे मोरी मैया, इनका दुइयो नहीं देखा, पा दुइयो जाती है मेला देखे, हम कहते तहूँ चलबी, लखबे करबी ऐसे। अरे बड़की जिज्जी, नगीचे के मेला है, चली देखे, जल्दी से लौट आओ देख के। हाँ, तू दुइनो जनी चली ना, एक आध जनी चला, एक आध जनी रहा यहाँ घर दुआर देखे का। अच्छा चला जल्दी तैयार हो, चला दुइनो जनी, नहीं संझा भई बा, कब चलबू कब लौटबू? हे बड़की जिज्जी, उ का है ना, रुपया उपया देबू मेला देखे, रुपया तो ना हमरे लगा। भतार काटे न के का मुँह लइके चलबू मेला देखे, चला लाई ले रुपया। लाओ फिर दखिनाही मांगत या त हमहू लाओ मांग ले रुपया बड़की जिज्जी से, का पता देबे करे हमहू 200-400 रुपया। हे बड़की जिज्जी, उ का है ना, रुपया हमहू देबू, हमरा लगा ना रुपया ज्यादा। अच्छा चला जल्दी जल्दी तैयार हुआ, चला लाई ले दुइनो जनी। हाँ तो भैया बहनी हरा यही बंद करते ही जाते ही मेला देखे, फिर मिलब आगे, बाय बाय।